कुकुरिया ना ते जितना कहत रहो, कुल लाइके हमार भाई देत रहा, कसर कमी रही, माई जान मार डारू हमरे भाई के। सही कहा बाटे, मेहरारू गोर मिले चाहे करिया, लेकिन छिनार ना मिले। हाँ राजा, हाँ, एका नदिया गड़े के ना दबाइ ले चभक के, चाहे जितना छटपटाए, चाहे जितना चिल्लाए ना, एका छोड़े के नाहीं बाटे। तोहई का लागत है कि हम तोसे प्यार करत रहे? तोहार गलतफहमी रही, प्यार तोसे ना है, प्यार अपने जानू से हम करत रहे। और बचपन के हमार उनकर प्यार रहा, ठीक है? तोरे साथे बरे रहत रहे, काहे तू ज्यादा पैसा कमात रहे, ठीक है? अब जब तोहे सच्चाई पूरी पता चलिन गई है, तो राजा तोहार इस दुनिया में रहे कोनो जरूरत नाहीं ना। अब तोहे ना रास्ता से जाए के है, तोहार रास्ता फिक्स, एकदम ठाई ठाई फिक्स। अब तू जा सीधा भगवान खिया, हुआ जाया प्यार करे, ठीक है? प्यार के नाटक। जानत रानी, एका मार के ना, अपने से चला जाए शिमला, गोवा, नैनीताल, मसूरी, बढ़िया से हनीमून मनावा जाए। हाँ, वही शिमला में ना तोहार बर्थडे मनाओ, तोहार बर्थडे तो आई बाटे। हाँ। हाँ, एक काम करा। और ना विदेश चला जाए, विदेश खूब घूमा जाए। ओकरे बाद ना इनकर पैसे जौन खाता में रखे हैं ना, निकाल के एटीएम से मौज मारा जाए। हाँ, लेकिन एकर एटीएम बा कहाँ? अरे, एकर एटीएम हेर लियो, कतौ रखे होए, एकरे खाता में ना मजे के रुपये होए। एटीएम कहाँ रखे बता? एटीएम कहाँ रखे है बतावा? एटीएम कहाँ रखे है बताओ? अरे, पहले सुनबू, बतिया सुनबू। एका मारा जिन, समय ना है ज्यादा, ठीक बा? हाँ। जल्दी से एका बान्हा, बांध के ना, ओकरे बाद चला एटीएम अपने हेर ले बब्बई। चलो ठीक है, एक अंदर डाला। अंदर डाला। जल्दी, जल्दी बान्हा। अरे सरऊ। छटपटात है, कीड़ा नहीं है। जल्दी बान्हा, जल्दी बान्हा। छटपटा दे। जल्दी किया। जानू, जल्दी बान्हा। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा। अरे सरवा, जैसे मछरी छटपटाए। जब कहूँ कि जानता हूँ, काल इसका जब मारे खाना ना, तो आदमी ऐसे छटपटात है। मार, मार, चार पाँच झापड़ मार तो। मार। हाँ, और मार सारे, और मार। बांध दे हो। हाँ, बांध दे। बैठ, बैठ, बैठ। रानी जानता हो, हाँ। एक काम करा, तू तैयार हो, बढ़िया से आवा, हम रोड पे जो है गाड़ी तो इंतजार करते हैं। अरे, एक ढक्कन लगाओ, ढक्कन, ढक्कन लगाओ। बैठ सारे, बैठ। बेटा, ढक्कन, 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 जल्दी, जल्दी। इशारा पूरा मर जाए, आवा, हाँ। जल्दी। ओए मनसेधू क बांध के ड्रम में भर दे, 2 घंटा बाद ओकर जीव निकल जाए, उ मर जाए, आगे का किया जाए अब? आगे का करे का है, बस उहई, अपना दुन्नो जने चलब गोवा, शिमला, हनीमून मनाउब आराम से, कोर्ट मैरिज कई के राजा जिंदगी बढ़िया, राजा के तरह जिए का है, राजा के तरह। और का करबा तू? और हमार बात सुन ला, हाँ। जौन ई साड़ी पहने ना, साड़ी का निकाल फेंका, ठीक बा? अब मॉडर्न ड्रेस पहने, छोटा छोटा, जौन तोके देखते ही मानो टेंचू टेंचू हमार माहौल बन जाए, ठीक बा? अरे तोहरे बारे जब अपने पति के हम रास्ता से हटाई दे, तो मॉडर्न ड्रेस कौन बहुत बड़ी बात है? मॉडर्न ड्रेस तो हम पहन के आइन जाबे। नदी ई तो बा, ई तो बा, हमरे लिए तो कुछ भी कह सकत हो। उहे तो, हाँ। नदी ग्याड़ू जौन है, ढेर पैसा कमात रहे ना, यही बरे उनकरे लगे रहे, नाहीं तो अपने राजा के छोड़ के कबहू केहू के लगे ना जाइत हम। हमार बात सुन ला, लेट जिन करना, तोरे जौन सास हुए ना, तोहार नंद वंद है ना, उनका शक हो जाए, ठीक बा? लेट जिन करा, तुरंत जा घरे में, एटीएम हेरा कहता हूँ, अपने जानता हूँ, पैंटे वैंटे में रखे हुए, एटीएम लेके आवा, हम जो है तोहार इंतजार करते हैं रोडे पे गाड़ी लेके। मतलब अबे तक तू एटीएम भूल्या ना आए? अरे भैया, हम तो माल बा, एटीएम रखे तोहार मनसेधू, औ कमाते होए खूब पैसा, हाँ। रखे न होए। बहुत पैसा कमात रहन नदी गड़, 1-1 लाख रुपया महीना कमात रहन, महीना के। तबे तो कहते एटीएम जिन छोड़ू, बिना एटीएम ले आओ जिन, ठीक बा? और इतना ही ना, हमरे पास इतना सोने के गहना बा, इतना सोने के गहना बा ना कि तोका का बताई, हम पहिनत पहिनत उबियाई जाई थी। और सुना, ओकर मोबाइल ले लो, ठीक बा? मोबाइल कहाँ से ओकरे नंबर पे ओटीपी जाए, ठीक बा? हाँ। तब एटीएम खुले। चला ठीक है, हम जल्दी से लेके आवत हई, हाँ? हाँ, लेके आवा। ए पतोहू है, कहाँ जात हो, कहाँ जात हो? अरे अम्मा, जात ही नइहरे। आ ही कुल का पहिरे हो, हो? कपड़ा पहिने है और का पहिने है? ई कवन कपड़ा हवई? ई है जींस और ई है टॉप। जात ही नइहरे, हमरे भैया के काल सगाई बाटे, जानू। साड़ी का होई गे तहार? साड़ी घरे में बाटे ना। घरे में बाटे, घर रखाए? घर ना रखाए, नइहरे जात है, कौन जरूरी है साड़ी पहिने के? जब नइहरे ससुरे आई थी तब साड़ी पहिने के चाही, ठीक है? अब रास्ता में कुल मनई देखिए, का कहिए, कहीं फलाने पतोहिया ऐसे कपड़ा पहिन के जात बा। हाई टोपिया जौन पिछवा है ना, इस ऐसे लगा के मुँह बांध लेब। अच्छा। हाँ। आ ननका कहाँ बा? ननका के उनका खाना पीना दे है, खाए पी के ना आराम से सोवत है बेडे पे। सोवत है बेडे पे। अकेले चली जाबू तू? काहे हमें ओका लिया के जाना? उनका का करे लिया के जाई? त तू अकेले जाबू? हाँ, अकेले जाबे करब भाई। हमरे मम्मी हमें अकेले बुलाए ना, उनका थोड़ी ना बुलाए हैं। हाँ, दमादे बोला तू लेवे देवे के पड़ते नहीं, हमारी तोका अकेले बुलाए हैं। अरे वही समझ ला, हमसे फालतू बकवास बहा जिन कर, हमें बहुत लेट होता है, हमरे काम में देर हो जाए। जा, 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 पूड़ी के नेवता पाए हो, देर होत बा, जा। हाँ, हाँ, जाते ही और घबराओ जिन, परेशान जिन हो, बार बार हमें फोन करके ना डिस्टर्ब जिन करो, हम एक दिन बाद आ जाब। जा, चाहे एक दिन बाद आवा, चाहे 10 दिन बाद आवा, हमार सहूर गुन वाली भरी हूँ ना, कि जौन तोहके बदे बहुत परेशान हो भाई। हाँ, तो परेशान हो जाए, ऊपर परे जाओ, हम जाता ही। हाँ, जा। बस, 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 रोक, यहीं रोक, यहीं रोक, यहीं रोक। आओ। ए मेहरारू, ए। हाँ साहेब। अरे सुनत नाहीं बाटू, तोरे घरे में कौनो नीले रंग के ड्रम बा? हाँ साहेब, बा। ए, अच्छा बताओ, तोरे घरे में कौनो नई जवान मेहरारू खूबसूरत बाटिन? साहेब, का बात, ये हमार पतोह ना एक नंबर के बाटे। कहाँ बाटिन, बोलाओ उनको तो। अरे उ नैहरे वहीं जाते ब्या। कब? अरे वहीं जात बाटे। जल्दी आओ, हमरे पीछे तो आते, जल्दी आवा। अरे साहेब, का होइ गया? ए मेहरारू, ए, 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 हाँ? अरे साहेब, ये हमार पतोहिया हवई। पकड़ा अपन बैग। पहिले आपन निक के पैंट संभार ला साहब। तोहे पता है, दिन रात एक कै दिन बाटी हमसे हेरे में, ई नते पैंट हमार गिर जात बाटे। तू कहाँ चलू? का हेरत ह, तोहर बेल्ट हेराई गया? अरे नाही, मेरठ में एक बहुत बड़का कांड होइ गया है। एक मेहरारू अपने मनसेधू के कटवाए के ड्रम में भरवा दिन है। ई नाते हमसे एक सरकार भेजे बाटे, गाँव गाँव हमसे ड्रम हेरत बाटी। अरे तो साहब, जाके मेरठ में हेरा ना, हियाँ काउ करत हा? चला तोरे घरे, पहिले इंक्वायरी हो, तोसी पूछताछ हो, ओकरे बाद जाऊ नैहरे, चला। ई इंक्वायरी पूछताछ कैसन साहब, हम कौन जुर्म करे हई? अरे जब कौनो जुर्म करे नाहीं बाटू त का करे डेरात बाटू, हाँ? चल पहिले अपने घरे चला, चला, चला। साहब, हमार बात पहिले ध्यान से सुना। हाँ। ठीक है, हमरे भैया के काल देखवारी है, परीक्षा चढ़े, हम नैहरे से लौट के आवत है तब इंक्वायरी कैले हाँ। ए देखा, ए पुलिस तहार नौकर ना हो, रोज तोरे घरे आए ताका झांकी करे। तोरे भैया के देखवारी होय, चाहे बियाह ना हो, चाहे रणुए मर जाए, ओसी कौनो मतलब ना है। पुलिस अपन काम करे। चला तहु घरे, तोहे गोली दगवाई, चला इंक्वायरी हो, चला। साहब, चला। चलता ही। चल। लागत है इनको पता चल गया। चला। अरे साहब, हमका छोड़ दे, हम कौनो मुजरिम ना यही। अरे तू देखइ में लागत हो मुजरिम ना हो, त चेक कराओ हम का जात बाटइ। काउ चेक करबा साहब? अरे तोहरे घरे में जौन ड्राम बा ओका हमसे चेक करबे, ओका ड्राम ले जाब, थाना जमा कर देबे बस। अरे साहब, लेकिन जौन हमरे घर में ड्रामवा बा ना, हाँ। ओहमे हम गेहूं भर के पूरा फुल रखे है, पूरा ओका पैक कर देहे है। तो कहो बूढ़ा गेहूं रखा है? अबे तक तो खाली रह रे, कहिए गेहूं धर दे है। अरे काले तो धरे है। अरे हे माई, शांत रह, किस बजे से आई है? ए पागल लड़की, देखात नाहीं बा पुलिस वाले वर्दी, हमसे तोरे घरे आई बाटी इंक्वायरी कराई। ए नदीगाड़, हमरे खीं कौनो मछरी नाहीं मारे को, समझा? जा कतौ और तालाब देख, हमरे खीं तालाब नाहीं न। ई तहार बिटिया है, पढ़ाई लिखाई जात है कि नाहीं? एका पता बा इंक्वायरी मतलब का होत है? हाँ, पढ़ी थी। ए, कहाँ भागत बाटू, हाँ? साहब, बहुत तेज धूप लग गई, एक गिलास पानी ले जात ही। ए, कहो बताओ, ई तहार पतोह है? हाँ साहेब। एका साड़ी वाड़ी नाहीं पहने पाऊ तू? अरे साहेब, ये अपने मन के बात है ना, ये कहे सुने में नाहीं रहता, जात रही नैहरे तो जींस टॉप पहिर के गई है। अच्छा, मॉडर्न जमाना की लड़की यहीन। हाँ साहेब। तबै तौ। साहब, तोहार वर्दी। ए, खबरदार, वर्दी क हाथ ना लगावा, जितना कहा जाए उतना काम करा। और 16 दिन से कुछ खाए ना बाटी, पेट पचक गए। चला, चला घरे में, चला। चला, चलिए, जल्दी, जल्दी। आवा साहेब। आवा, चला, चला, जल्दी अपन ड्रम चेक करा, जल्दी। साहब, ड्रम जिन चेक करा, जानता है, एमे गेहूं ओवरलोड भरा है, छीट जाए कुल। एमे गेहूं ज्यादा भरा है? हाँ। रुक जा, हम बाहर से चेक कर लेते हैं। हाँ, हाँ। हाँ, भारी तो जनात है, बहुत गेहूं भरा है। हाँ साहब। वैसे तोहार मनसेधू कहाँ गएन? अरे हाँ साहेब, सही तू कहा, इतना कुल होत बा, करे उ कहाँ बा, ओकर पता ना चलत बा। अरे अम्मा, इतना दिन बाद वो ड्यूटी कइके घरे आई बाटेन, गहन अपने यार दोस्त के साथे मिले बरे। अच्छा, तू मतलब कहे चाहत हो तोहार मनसेधू गहन बाहरे घूमे? हाँ, हाँ। चला ठीक है, एक ड्रम खोला, हम चेक करब एमे कौन गेहूं है, मोटका है, पतरका है। नहीं, नहीं साहब, हम आपन गेहूं न चेक करे देब। अगले बार एक जने चेक कइले रहिन, दादी रहिन बगले के, हमार गेहूं न कुल घुनी लग गया, सर गया, बर्बाद हो गया गेहूं। हम ना गेहूं न छुए देब साहब। अरे हमसे नजर न लगाओ, बस बाहर से देखब तोहार गेहूं। नहीं साहब, बताई दे ऊपर से ना गेहूं है। आई ए, देख। घंटा में बकवास करत हूँ, उनका और घरे दुआरे जाए बा। साहेब, तू चेक कर ले, चेक करके जा। बूढ़ा बतावा, कैसन मेहरारू हन, गेहूं देखे खातिर नजर लग जाए। अरे झूठे छछन्नी आए तू साहेब, देखा, ए, हट। काज करत है। साहब, राय देना, साहब जिन खोला। फालतू बात ना है, हट, हट। साहब, तोरे आगे हाथ जोड़, अरे गेहूं खराब साहेब, तू देखा। अरे बप्पा रे बप्पा, का बूढ़ा देखा की है, देखा, देखा, देखा। ओ माय भैया, अरे, अरे, अरे बेटावा, अरे हमारे माई, ओ माई। ओ भैया। अरे हमारे माई, साहेब निकाला जल्दी से। ए, देखा, देखा, ता है लड़की है। ज्यादा होशियारी करबू ना, तो बंदूकिया दाग दे खोपड़िया, तहार अलगा जाए। अरे फोन आ, फोन आ, केकर फोन आ, तो उठाओ। उठाओ, उठाओ, केकर फोन आए और स्पीकर कर, अगर इच्चो चालाकी करबू ना, और खोपड़ी खोल दे। चल, चल, स्पीकर कर। Hello, hello. Hello. Hello रानी, हेलो रानी, कहाँ बाटू? जल्दी से आवा, वहीं बाटी हम रोडे पे। हाँ, हाँ। तुरंत रोड पे आओ, हम तोहार इंतजार करते ही गाड़ी लेके। ठीक बा, हम आवत ही। अच्छा, ये इनका देखा, इनका देखा, अपने यार से मिलके बेचारे मनसेधू के मौत के घाट उतरवाए दीन। जा रे, कैसन हत्यारिन मेहरारू वही तई। साहेब, एका लइके कड़ी से कड़ी सजा दिया साहेब, एका जल्दी से लइके जाओ और ऊ पकड़ा जवन मरवाए बाटे मेरे बेटवा के। रिच के एकर चेहरा देखा, एकरे चेहरे पे रिचो पछतावा नाहीं बा, अपने मनसेधू के मरवाए दियस। बतावा बेचारा, कमाई कमाई के इनका खियाएस, आज उही के मरवाए दिहू तू। डाइन है, डाइन। अपने यार के साथे हो जाऊ फरार, एक बेचारे के मरवा दिहू है। माई नहीं तो देश भरे के कुकुरियो नहीं तो जितना कहत रहो कुल लाइके हमार भाई देत रहा, कितना कमी रही माई जौन मार डारू मेरे भाई के। सही कहा बाटे, मेहरारू गोर मिले चाहे करिया, लेकिन छिनार ना मिले। अरे मोरे चल दे अपने यार के लगे, चल, चल। I don't care. I don't care. अब पहले बंदूकिया के दागब, तब केयर करबू। चल, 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 चल। अरे मोरे लाला। पता न कब आई हैं। इधर थोबड़ा कर, यही है, यही है। हाँ। इतना ही सारे दोनों जने मिल के बेचारे के हत्या के दिए ड्रामे में भर के। साहेब, कैसन हत्या? हत्या साहेब निपोरी के बना, मारब सारे हग दिए बा कच्ची धीरा से। साहेब, हम कुछ ना किया साहेब। इनका ना चिन्हत बाटे? साहेब, इनका हम ना जाने के ही ने। हे मैडम, ई तोका चिन्हत बा कि नहीं, जानत बाटू कि नहीं का? अरे, ई का बात करता? तू हमरे मनसेधू क मरवावे में, ड्रम में भरे में, पूरा प्लान तोहरे रहन, अब कहता ना। नदी गाड़ू, तोहरे वजह से आज हमार भाई मर गयो बाटे। हम सब के बड़ा भी बनो बता रे कुकुरा। मारा, मारा। एका दोनों मिले फांसी मिले चाहे फांसी। दोनों जने मिल के सारे एक बेचारे लड़के के का करे हत्या करे रे, का करे? जब दोनों मिली प्यार करत रहे तो भाग लीन होते, का करे ओका मारे रे? हाँ, बताओ, साहेब। हमारे से खर्चा पानी के चलाए नदी गाड़े? साहेब, ओका मारे ना चाहत रहे, जानते हैं, कहीं कि ओका मार दो, ओकर रास्ता हटावा, तब दोनों जने खुल के प्यार किया जाए। ए, खुल के प्यार, भाग के जाए के कोर्ट मैरिज कर लिहन तू, दोनों जने मार के ओकर ड्राम में भर के जाए के शिमला बना के हनीमून बना के प्लान बनावत हल क्या? साहब, साहब, हमार बात सुना साहब, जो ना है इनकर लड़के हमरे पेट में पलत रहन, अगर ई बात हमरे मनसेधू के पता चल जात त हमार मनसेधू हमें मारी डावत। ऐसी अच्छा हम दोनों जने प्लान बनाए और अपने मनसेधू के रास्ता से हटाई दे हैं। बतावा मनसेधू बेचारा कहाँ भागत है? रुक जा, रुक जा। भागो सारे। जब तू हमारे भाई को मरवाए हो। भगवा सारे, हाँ, भगवा, भगवा, भगवा सारे। अब चला जा दोनों जने, जब जेल के रोटी खाबा तब पता चले, तोहे फांसी हो, तोहे उम्र कैद हो सारे। साहब, हमें उम्र कैद के फांसी इनका कह दे। नहीं, दोनों जने के फांसी हो जाए। काहे दोनों जने के साजिश बाटे हमारे भाई के मारे में। एकरे भाई के मारे बाटा, जवन ई सरकार से मांग करे, जवन सरकार आदेश दे, वही होए। जाना साहब, हमका दोनों जने जब तक जिए, मतलब जब तक हमारे तक सजा रहे ना, जब तक फांसी ना हो जाए ना, एक ही जेली में एक ही लगे करी हमका दोनों जने के। सारे जेली में हिल के हनीमून मनावे चाहता है। इनका देखा सारे, मर्डर करे बाटेन, लेकिन इनके सब चेहरा पे रिच्चा उनाई सारे। हम इनसे बहुत प्यार करी, इनके बगैर हम रही ना पाउब साहब। हाँ, सही कहा ताई, एक ही जेली में दोनों जने के कर दे। हाँ। तहार आज फांसी देब, इनकर भियान देब, तोका से जेल में बंद करबे करब सारे हम। साहब जानते हैं, हम सब दोनों जने एक दूसरे से बहुत प्यार करी था, आखिरी समय में दोनों जने साथे रह चाहते हैं। तोहरे दोनों जने एक चक्कर में सारे हमसे पूरे गांव गली छान मार दे और ड्रम पे ड्रम हेरत है। अरे भागो साहब, ले जा जल्दी तू। चल जेल में, चल, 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 चल। अरे मोरे रामाऊ, कवने ही लाल के बोलउबै मोरे रामाऊ। ई डैनिया हमरे लालावा के खाई लई गई, ए मोरे रामाऊ। हमार लाल केतना दिन के बाद घरे आई रहे न मोरे लालाऊ। ए लाला उठा। अरे मोरे लाल, अब कौने ही माई के बोलउबा मोरे लालाऊ। माई रोवा जिन, रोवा जिन, हम दोनों मिली के ना पुलिस वाला के बाटे थाना में, अब उन्हन के ना ओथा फांसी के सजा मिले, फांसी के सजा मिले, माई रोवा जिन। अरे उन्हन के सजा मिले से हमार लाल थोड़ी लौटी अइहें। हमार लाल हमें छोड़ के चला गए ने। भगवान कहाँ बाटा, हमहू के उठाई लेता मोरे भगवान। माई रोवा जिन, रोवा जिन, हे माई रोवा जिन, बीमार हो जाबू। अरे मोरे बिटिया, कौन है ई भैया के बोलाबू मोरे बिटिया? रोवा जिन माई, रोवा जिन। अरे मोरे लाला ना। माई का भा, हे माई, माई, हे माई का भा, उठा।